भैया, आप सब देखत होइहें, पकौड़ी छन चुकी बाटे। एमन जेठान छानत बाटिन पकौड़ी। ओकरे बाद आधा खस्ता बना बा, आधा बनवे बा। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। और कैसे हैं, कमेंट में ज़रूर बताइए भैया। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहें। और भैया रे, आज हमरे घरे प्रोग्राम बा, तो सरप्राइज प्रोग्राम बा। आप सबका वीडियो में देखौबे कि कौन सा प्रोग्राम बाटे। और प्रोग्राम में खाना गुन्नू के पापा बनावत बाटे। आप सबका दिखावे चलते गुन्नू के पापा हमरे तैयारी करत बाटे। तैयारी कहाँ से शुरू करे बाटेन, एका सब आप सबका दिखाउबे। ऐसन ब्लॉग में बना रहें। और भैया रे, अगर आप सबका हमारा ब्लॉग अच्छा लागत होए तो लाइक, शेयर, कमेंट कर दे करें। काटत बाटेन, कोनो प्रोग्राम बा का गुन्नू के पापा? प्रोग्राम पता नहीं बा का? हैं? अरे ज्यादा बोलबा साले ना। बात तो सही ना बाटे, तो तोरे दीदिन के बियाह। ए, भैया देखा था ये फैंचा दांत एकदम मारा। देखा, देखा, हमर हाथ द्या। हमर हाथ द्या, ब्रश नहीं करे यहाँ, जैसे पियर, पियर, पियरी लाग गए होए दांते में। नहीं, प्रेमो सोचत बा, हमार का दिन कब दिन बार रखा जाए। हाँ, भैया रे, आप सब देखा तो ये अदरक इधर कटाई होती है, इधर प्याज कट चुकी बाटे, पालक ई जौन की जाए पकौड़ी में, इधर मिर्चा और ये अदरक छीलत रह जाएंगे। ए, प्याज हमार काटिया भाई, यहाँ बैठा, बताओ। हाँ तो। भाई, भैया रे, आप सब सोचत होइए कि का चीज के प्रोग्राम है, तो एकर लास्ट में बताओ वही का चीज के प्रोग्राम है। बस इतना जान ला, गुन्नू के बर्थडे ना होए, बस। बाकी थोड़ थाड़ तो गैस आदमी लगाए ले नहीं है। असल में प्रेम पहले न बोल रहे हैं ना। ले, तो बताए न दियो। पहले न बताए दियो। अब पकौड़ी आज ऐसा छानू ना कि फूले चाहे, नहीं तो खपटाई खपटाई जाए नहीं। पकौड़ी। तू छाने यार जीजा, ये सब ना बना पाती। पागल है का यार, रोज कह के खवाई यार, आ जाओ खवाई यार, आज तो कम से कम खाई दिया। नहीं। कितना झूठ बोलत है, एको दिन कबो कुछ बनाए खाओते ना, जौने दिन बनाओ अरे यार, देंगे। सब जब ब्लॉग देखे होइए, कुछ अगर बनत तो हम ही नोमा रहे हो मेन। कौनो दिन बनवत है, नमन ज्यादा हो जात, कौनो दिन मसाला जराए देत हैं, कौनो दिन पानी ज्यादा हो जात भैया। अरे तो भैया रे, का है ना, एहन भाई बहिन एक्के खपरी न हुआवा। आप उनका? ये कह देंगे आम आटा तो कहिए हाँ, मैया चाहे सारी मिलिन के पेड़ रहे। आए हाँ। ए बेटा, इतनी मेहनत ना कही दिया। तो भैया रे, आप सब देखत होइए, इधर पूरी तैयारी होत बा। खाना बनावे में लेट बा, इनका कहते ये जल्दी जल्दी काटे। ए बच्चा, रहा दे तू काटे का। एक लाम रख दी बाबू। दिखाई दिया बाबू, दिखाई दिया। आवा, हियाँ आवा। जा। मुँह लगाओ तो। हियाँ आवा। एक भैया रे, आप सब देखत होइए, हमारे पापा, मतलब बाबूजी, एकदम पहलवान की तरह देखा। बशर्ते ये इतना है, थोड़ थाड़ जौन आटे बाल इनके झर गए बा। दवाई बहुत कराए हैं, ऐसी बात ना आया है। इधर पापा जी बाटेन, इधर मम्मी बाटेन, जौन की लहसुन छीलत बाटेन। तैयारी जोर शोर से होत बा। जल्दी छीला, ओकरे बाद चला आगे बारी। दलिया डाल दी का बाबू? दलिया। अरे दाल डाल दिया, नून जिन डालू, खाए लगिए तो एक पसंद ही। खटाई मसाला हुई ऊपर से भरा है। खटाई मसाला भरा है जो, हाँ। ये जो ना तो चाइनीज भोजन है। चावल भेज, फूला रहा है इंसान, सब खाए। तो काहे सब एक कटते बाटे, समुच्चे दे दे होते। हाँ, बताओ तो यहाँ प्याज अटक गया, मुहिन में खाई न पावे, दवाई करावा। तो दो जने पतला पतला ये काटबे बस, और जल्दी होए ना। हाँ, ठीक है। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहा है, दिखाओ तो ये आगे के सीन। आज पनीर में कैसे नून ज्यादा होत है? तो पहले से कहत बाटे, ऐसनो हो, ज्यादा हो जाए प्रेम। वो हमरे बनवाई ज्यादा होए। वो 15 दास के सब यार, लास्ट में अदरक मिर्चा एकदम खत्म नहीं हो ना। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहे, आगे के सीन आप सबका बाद में दिखाउब। अभी यहाँ इनका काम जल्दी सरवाई नहीं तो 1 घंटा इन्हें पर बैठा रहिए, ऊपर से चिल्लाए लागत है कि हम इनका रीत सब। हाँ भाई, तो महाविद्वान यहाँ है कि सुबेरे सब एको मिनट के टाइम ना मिला बा, ठीक बा? हाँ, तो अपना ही श्रृंगार करे है, कौनो काम ना करे है। उहो जरूरी बा, ठीक बा, सिंगारो करब। ए मनई देखा बे यहाँ बहुत आना ज्यादा तीत हो जाए पता लगा। हाँ। हम तो काट निकाले। तनिक पलके काट जाए, बेसनो फेंट के रख दी ना। जीजे खाते हैं आप। जल्दी से ओका पलके काट। भैया रे, आदेश का पालन होता, समझ नहीं के बनावत। हे जीजा। फेंटे में तो हम तो जाते ही। फेंटे जाते, ठीक है। एक सब कर ले जाए, हम नहा ली तब तक का। इतना निकाल दी। निकाल दे, निकाल दे। तो अपने जीजा से पूछे बाटे प्रेम। का? कितना बेसनवा डाले के बा? अरे, उनसे बढ़िया बनाओ, ये जान ले, चाहे जितना बेसन डाले को। हम कहा थे, पूछ लेना, मान ला ज्यादा होए तो। ज्यादा हो, ए जीजा, जीजा हो। डाल दे, बाद में खावा जाए। ई हमरे पैकेट पूरा डाल दे, आधा आधा से कम हम लोग डाल दे कम। तो भैया रे, आप सब देखत हो, हियाँ पकौड़ी बनावे बिना प्रेम तैयारी करत बाटे। पकौड़ी नहीं छनिहे प्रेम है। तो भैया, आज हमार रेस्ट बाटे, जौन कि प्रेम और उनके जीजा पूरा प्रोग्राम देखत बाटे। हमका सिर्फ मेकअप करके घूमे के बा बस आज। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहे। तो भैया, आप सब देखत हइये, गुन्नू के पापा तड़का लगावत बाटेन सब्जी में। देख, देखो ना, भगोलो में कूद पड़ा। भगोलो में न कूद पड़ब, देखावत है कैसे तड़को पाकत बा कि नाय। तनी ढंग के बनाया। का हुआ, चार हाथ गोड़ लगाऊ, का ढंग से बनाओ? तड़को तनी ठीक से पकाए ले। तबकी वाले में पानी ज्यादा कर दे रहे, अबकी वाले में पानी ज्यादा ना करे। ये आप इधर देखत हइये, हमारी जेठान जी यहीं आटा गूंथत बाटिन, और इधर हमारे फुइया आइन, हमारे बाबू के बहिन, जौन कि आए बाटिन आटा साने, मगर रहा तो फुइया साने का आटा सान उठत बा, बैठी रहा बस ऐसे आराम से। इधर मेरी दीदी यहीं आटा सानत बाटे और इधर गुन्नू के पापा। हाँ, मिला भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहे, बनाए रहे। आगे सीन आप सबका बाद में दिखाएंगे। इधर भैया हम चूल्हा बारे ही दाल डाले चलते ही अब। जब दाल डाल चुके हैं चूल्हा पे, तो फिर कुछ खाना चूल्हो पे बनावे के चाही, काहे कि चूल्हा के खाना बहुत अच्छा लागत ठंडी में। ठंडी में ना, गर्मी में अच्छा लागत, मगर सब गर्मी में गर्मी लागत रहत, ई बिना सब चूल्हा गैस पे बना लेते हैं, चूल्हा पे ना बनौते हैं। तो इधर गुन्नू के पापा फंसा रह गया है, बाटे निकल ले। प्रेम नहा धो के तैयार हो चुका बाटे। अब बताओ, एमे कौन साइज है? पानी है, ये टोटी में बा। किरण, पानी दे दे तो, आटा साने बिना। दोनों आज एक सेम दिखाता है। अरे यार, सब अलग अलग है। तो भैया रे, आप सब देखत होइए, प्रेम मसाला घोरे जात बाटे, पर इनका पता ना बा कैसे मसाला का घोरी। अरे हाँ। देखा नहीं तो उल्टा सीधा कई दा कुछ। जीजा, धनिया करी, धनिया डाली जीजा, यही। धनिया सब डाली। हाँ, महक तो बहुत अच्छा। भैया, आप सब देखत होइए, पकौड़ी छन चुकी बाटे। एमा जेठान छानत बाटिन पकौड़ी। ओकरे बाद आधा खस्ता बना बा, आधा बनवे बा। कचौड़ी फुइया हमरे बनाए बनाए रखे बाटिन। तो ये सब आई चुका बाटेन, तो ई बिना खस्ता छाना बंद होइ गए बा, पकौड़ी छाने जाए ला। तो पहले नाश्ता होइ जाए, तो ओकरे बाद फिर खाना दीन जाए। और आप सबका देखावत हई हम, रसोइया हमार छूट चुकी बा, काहे से हमार छोटी देवरान आ चुकी बाटे बनावे। या ए हमार देवरान है और हमार सखी यहीं। तो हमार और इनके शादी सिर्फ एक हफ्ता के आगे पीछे भा, बस। हाँ भैया, हाँ, चाय निकली गई बा, चाय बनाई दे बाटिन छोटी हमरे। आई गइन तो हमका कहिन, "जा दीदी, तू अपन वीडियो बनावा, हम खाना बनावत है।" भगवान करे ऐसे देवरान सबको मिले, वहाँ देवरान जैसन भी है। इधर चाय वाय बन चुकी बाटे। भैया हमार देवरान हमका छुट्टी दे दिस, मगर हमरे दीदी के देवरान बे वीडियो बनावत है। हमहू इनके देवरान है, मगर इनका आराम ना दे ना, ना दीदी। दीदी, का दे, हमार देवरान आई, हमका छुट्टी दे दिस, मगर तहार देवरान तोका छुट्टी ना दे। हाँ, तू हमार देवरान है। हाँ, तो तहार देवरान नहीं किया, हमार देवरान बेकार ही है। सुन ले जा। तो भैया, अरे हम बेकार ना आई, तनिक काम रही बिना हम थोड़ा, अब की तो हम वीडियो बनाइत कि तो कामे कर पाइत, तो इसीलिए थोड़ा हमके जाए वीडियो बना ली फिर। और पकौड़िया मइन डाले है, छानू हूँ बस। हाँ, सही कहा दिया। हाँ। ये तो हंसी मजाक होता है। तो भैया रे, ऐसे आप तो अब ब्लॉग में बनाए रहा, आगे प्रोग्राम आप सबका दिखाऊबे। भाई। भैया, चाटी। भैया, और का? भाई, दूसरे पार्टी। जीजा का पता ही ना चलत बा, भावे ना धरा किन होत बा इनके। अरे कहाँ धरा जाता है? आए। हाँ, मिलबे ना भाई को। अकेले अकेले खा लेती है, क्या ये पकौड़ी कमरा के अंदर। अबे हम चाय ना पे। आज वो क्वेश्चन ना, ना। ना बिट्टू। तो का क्यों कहे अगुआ आया तू? तो भैया आप सब देखत हइये, ये हमरे जीजा हैं और ये दीदी हैं। खाए में जुटी बाटे। ना, ये बड़की दीदी हैं। भैया आप सब देखत रहिए, दुल्हनिया बैठी बा। दुल्हनिया देखो। हैं? दुल्हन, ओ, तेरे की दुल्हन बैठी बा। और सब खाना खात बाटे उधर। दीदी सबसे पहले खाए खाना। पहले पेट पूजा, फिर काम दूजा। हाँ, सब लोग कहे कर दिया, खाना खाए तो। का? भैया, आप सब देखत होइए, कितना सारी सब बुआ जी बाटे, सब नेता खास बाटे। भैया, आप सब देखत होइए नेता के एक दिन बाद के कार्यक्रम। नेता खत्म हो चुका बाटे, साफ सफाई होत बा।